संदीप। ए भैया, हाँ हो। हाँ, चू। और का हाल है? ठीक है, ठीक है। अरे भैया, तई काम रहा तोहरे लगे आए ना यार। कौन काम रहा? वह जौन हमरे सरिवा वाला कहे नहीं रहा, बियाह वाला बतिया। अच्छा। सरियो के हमरे बियाह करे के है। हाँ, ओके करे के। तो वो भैया आज फोन आवा रहा लड़का वालेन के। तो चलो ना होए लड़का वड़का देखे आओ जाओ, देखे आओ जाओ उनके घर कुरिया कैसा है। अच्छा। और लेन देन का है। ठीक है? ठीक, चलो देखे आओ जाओ। हाँ, तो है भैया, हम कहें कि सब तैयार हो जाओ, और एक दो लोग हैं जे, तेका कह दो मोटरसाइकिल ले लें। और चलो तो वही लड़का वाले घरे तो बातचीत कुछ कह आवा जाए। चलो, क्या हो जाए? हाँ? चलो। हाँ, ठीक है भैया, तो यह कहे तैयार हो जाओ और का, गड़िया लिहा चलो अपन मोटरसाइकिल। हाँ, गड़िया ही चलो, लिहा चलो। ठीक है, ठीक, चलो। भैया, हाँ, चाचा। आएगा घरा यहाँ हुए। यही हुआ घरा? हाँ, देखो। हाय हो मालिक साहब। हाँ, है तो दे, जान तो परत है। अच्छा, आओ। अच्छा, यार। आओ, यहाँ ये बैठो। आओ। और भैया, का हाल है? बढ़िया है भैया। ठीक ठाक है? हाँ, ठीक है। भैया। हाँ भैया। ये बताओ, मने घरा का क्या है मालिक? हमरे बड़के भैया हैं। बड़के भैया? हाँ। तो भैया, उनका गोहरवाओ तनी। ओ बड़के भैया। हाँ। रिश्तेदार लोग आए हैं। पानी वानी लायो? हाँ। आए। और भैया, का हाल है? ठीक है। आओ। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। तो सब कलिया आवे वाले रहे। अरे, अब कलिया का करी, जानत तो एमे कुल यहर वहर वो है, काम पर जाते भैया, खेती पाती जोरान है। तब का करा जाए? और ठीक ठाक है भैया, हाल चाल? ठीक। पानी वानी पियाए रहे? हाँ। ई बताओ कि जौन कहन ना वो बियाह वाला अपने सरीवा के, हाँ, हाँ। तो मैं लड़कवा कवन हुए? जाते हैं। इहे हुए? हाँ। अच्छा, और भैया का हाल है? बढ़िया भैया। अच्छा, अच्छा, और ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक। अच्छा। और? बढ़िया है। नाय, हम नाय जान पान भैया ना। तो और बाबू का हाल चाल है, ठीक है? हाँ, सब बढ़िया है। ई बताओ कि तो ओके सरीवा जौन हमार ही है, हाँ। ओके बिहावा करे के रहा बाबू। तो लड़कवा तो भैवा मने तो आज ठीक ठाक है। तो ई बताओ मने घर कुरिया और मांग जांच कुछ है? अब घरा तो है, ये है, ये हुए। अभी तो भैया ई छपरवा? हाँ। चलो कोनो बात नहीं। है भैया, तो ना ठीक सामने है। अरे मने आगे पीछे तो बनवाई लेबो। अरे तो बनवावे करा जी, कहाँ से ठीक है भैया, खेतवा कई बीघा है बाबू? खेतवा 10 बीघा। 10 बीघा? तो चलो 10 बीघा बहुत है, आजकल के जमाना में 10 ही बीघा कोई के नाई होते है, नहीं भैया? हाँ, सही। कई लड़के हैं? लड़कवा तो देख, लड़कवा कहे हो? दुइये भाई हैं। दुई भाई हो? हाँ। 5-5 बीघा बैठा। हाँ, सही है, 5। तो भैया ये बताओ कि मने लड़कवा हमें पसंद है और मांग जांच का है? अब मांग जांच का है, मोटरसाइकिलिया दे दियो, 50,000 रुपया नगद दे दियो। 50,000 रुपया नगद? मोटरसाइकिलिया? हाँ। मने मोटरसाइकिलिया और 50,000 रुपया नगद? हाँ। भैया, भैया, हाँ? हमरे कच्छियो भी नहीं आना है। अब इहो ले ले परी भैया, कच्छिया बने वाली जाए परी। हाँ, रिश्तेदार आए रहे। नहीं, रिश्तेदार आए रहा, नहीं कहे रहा उनका, तो मने अब ये के मतलब कच्छो बनिया हमरे लोग लाग दिया है। नहीं हो, अब भाई रहा छोट ना। ई बताओ, मोटरसाइकिलिया खातिर तो मुँह बाए हो दोनों भाई, लब, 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 लब। हाँ। और ई बताओ कि मने तोहरे घरा पर यहाँ ये छपरवा पर कराइन नाई है। तो मोटरसाइकिलिया दई देबे लबलबान हो। कहाँ खड़ियइबो पटीदार के घर मा? अरे अब जब दई देबो तो कहूँ ना कहूँ टटिया हुक छाई दिया जाए। हाँ। अच्छा। ले, नहीं तो घर ना रहा, लेकिन मोटरसाइकिल तुका दहेज मा चाही जरूर है। अरे भैया, पटीदरिया मिला है, अब ना मिली तो कितना बेइज्जती। पढ़े कितना हो भैया? 12 में हन, ये सब पेपर देख। मने सरकारी स्कूल में गए रहे कि पैसा लगाए के पढ़े प्राइवेट मा ज्यादा? पैसा लगाए के पढ़े ने, प्राइवेट में। तो वो फीसियो हमरे लोग से ले लो, बिटियन वाले से नी? नहीं। नहीं, सब ना, फीसिया का करे, अब जौन भाई मांग जांच है, वो तो मने ई बताओ कि भयवा के बियाह करतो कि भयवा के अपने बेचबे हो? कुल हम ही ले लेबो। ना, ओकर बियाह करी थे, बेचे का है? बेचब का है? तो हम तो सुनेन है कि तू भैया 15,000, 20,000 में यहाँ मान जाबो, अब यहाँ आए ना तो 50,000 तिलक मा, ओकरे बाद मोटरसाइकिल आए। और का? भैया, अंगूठी चाहे सोने के चैन। वही कमी रहा। और अब लियो अंगूठी और चैन। और बताए दियो, ये कितना रिश्तेदारी नहीं हुई है, कई 15-20 तो बैठी रही मोहरो अब। अरे तब और का, कौनो कम हन रिश्तेदार वाले? नहीं, कम तू नाहीं हो, जब 15 रिश्तेदारी नहीं है तोहरे, तो उन्हों के यहाँ धोती, कपड़ा, पाँव पैलगी, पकड़ाई, सारा ही खर्चा लागी हमार कि ना लागी? लागी काहे ना भाई, खर्चा तो लगते है। तो ये भैया, ये बताओ कि जब हम 15-20 हजार उन्हीं लोग का दे देबे, कपड़े लत्ता में हमार हो जाई, तिलक फलदान में हो जाई, तो ये मने तिलकिया में यहाँ 50,000 से कुछ नीचे ना होई। अब वैसे का नीचे होई? हाँ, अरे मालिक, यह में ना करो, कुछ कम कइ दियो, मोटरसाइकिलियो मांगत हो। भाई, मोटरसाइकिलिया मिला है, मोटरसाइकिलिया तो चाहे वही चाहे 1,000-500 कम कर दियो। सुनो भैया, ये लोग एको रुपया कम ना करिहैं। यही लोग अपने लड़का के भाई के बियाह नहीं करा चाहत हैं। अच्छा। वोका बेचा चाहत हैं, कहत हैं हमार इतना पढ़ाई फीस लाग है, प्राइवेट स्कूल में लड़का पढ़िस ही। अरे नहीं, लड़का पढ़ता है लोग के प्राइवेट स्कूल में। सुना हुआ लड़कवा का मुँह तो कहत है, कहत है कि कच्छो बनिया नहीं, अब कच्छो बनिया हमरे लोग लायक बिटिया वाले दे हैं। बताओ। बाबू। हाँ। यस है। हाँ। कि तू जहाँ मोटरसाइकिल और 50,000 रुपया और कच्छा बनियाई, जूता चप्पल और आपन जवन कुछ घर के है, लड़किया वालेन कपड़ा, जवन कुछ जहाँ पाओ, तहाँ कइ लियो। और दुनिया में तोहरे भाई और ई लड़का अकेले नाई है, जान पायो? हाँ, अगर ये पढ़े लिखे हैं तो कहूँ बिटिया हमरे जौन सरीवा ही है, वो कमजोर ही है, वो पढ़े लिखे ही है। ये तो भाई देखो, आजकल यही में लड़कवा कितना रुपया भैया के अपने पढ़ायन है, इतना रुपया खर्चा किए है, अरे तो कुछ तो होता है। ओ भैया, हम सब समझी थे, तू जहाँ से बोलत हो ना, हाँ, ओका हमें ना बताओ। खेतवा कौनी ओरिया है? यह हुए पीछे वाला? हाँ, ये सब यार पार हुआ सड़किया तक है। अच्छा। हाँ। मने जहाँ तक निगाहवा जाते तोहरे है? हाँ, ये वाला ही लाइनिया पूरा आर पार है। हाँ। पतरे में। जमींदार है, देखो। कौन पता भैया, दूसरे को बतावत हुई, कौनो पता नहीं है। खेतवा देखो, बतावत है कि 50 बीघा। कागजा लाई दिखाई तो विश्वास मनबो, नहीं, बियाह करे आए हुए कि हमें खेतौनी नहीं देखे के। हाँ। लेकिन ये जौन बताओ तो जहाँ तक निगाहवा जाई वो नहीं के। बहुत पहिले भैया मिले, हमहू एक दुइ जगह और देखे हन लड़कन का। तोहरे अकेले नहीं है, जान पायो। और जहाँ जब तू पायो तब किहो, कोई पूछी ना इनका, एका जान लिहो। अरे भैया हमार पढ़े है, पूछी कैसे ना, 52 जने आए रहे, लेकिन अब तू फोन कइ दियो, अपन दारी के रहे तो हम कहन लाओ कइ डारी। नहीं तो तू कह लो भैया, यह मेर अतना हम दान दहेज जे लालची है ना, और लड़का का बेचे के तेका हम ना करबे, जान पायो। और बाद में हमरे लेके फोन ना तो दिहो। कितना दी हो? केतना दियबे? हाँ। कुछ ना दियबे हम। केतना दियबो? हमरे जितना पहुँच होई उतना दियबे। अरे तब कब 1,500 दियबो? अब तो नहीं तो हम केतना कम कइ दी? जब तू 50,000 पहिले मांग लियो, मोटरसाइकिलिया मांग लियो, तो हम केतना कम कइ पइबे? अब केतना भाई, पटीदरवा में सब जगह मिला है, तो हमरे कैसे कह दिया भाई ना मिली तो केतना बुराई कि फलानवा की इतना मिला है, ओकरे मिलबे नहीं। भैया इनका समझाई दियो, कह दियो कि जेल होइ जाई और दहेज प्रथा लगाई दियो, बर्बाद होइ जाबो। ई मांगे वाला लालच छोड़ दियो, जान का आजकल बिटिये पढ़ लिहिन, काम सीख लिहिन, वतने बहुत है, जान पायो। और लड़कवा तोहार पढ़िया तो कोनो अकेले दुनिया में तोहरे लड़का नहीं पढ़िया, जान पायो। रुपया खर्चा चलो हो। कर, मेहनत। चलो, चलो। चलो। ना तोहार लड़का रहेगा कुंवारे, रणुए रहेगा तो कहीं करो लालच। देख लिया अबे, अभी 52 जने आवत है। जा, 52 जने हैं, चलो। चलो, उठो। बड़े आया है यहाँ बियाह बन के यहाँ बनी घूमत है। हेलो दोस्तों, नमस्कार। कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूं कि आप सब ठीक ठाक होंगे। दोस्तों, मैं आपको बता दूं कि मैं कोई बहुत बड़ा गायक या बहुत बड़ा कलाकार नहीं हूं, केवल आप लोगों के प्यार की वजह से मैं आगे बढ़ रहा हूं। क्योंकि दोस्तों, जब मैं अपने चैनल पर वीडियो डालता हूं, आप मेरे वीडियो को देखते हैं, पसंद करते हैं, वीडियो को शेयर लाइक करते हैं और चैनल को सब्सक्राइब करते हैं, तब मुझे आगे बढ़ने में सहयोग मिलता है। क्योंकि दोस्तों, आप जानते होंगे कि बिना आप लोगों के सहयोग के मैं आगे नहीं बढ़ सकता हूं। तो इसी तरह से अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। दोस्तों, मैं आपसे वादा करता हूं कि आने वाले समय में मैं आप लोगों के लिए और भी अच्छे अच्छे वीडियो लेकर के आऊंगा। तो प्लीज, अगर आप नए मेहमान हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। एक बार सब्सक्राइब हो जाने के बाद में बगल के बेल के आइकन पे जरूर क्लिक करिए। इससे ये होगा कि जो भी वीडियो मैं इस चैनल पर डालूंगा उसकी जानकारी आप लोगों तक तुरंत पहुंच जाएगी। तो दोस्तों, इसी वादे के साथ कि जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में, तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।